अरे मोरे माई हो, लागत है अब ना बचब का। अरे मोरे राम हो। ए दुलहिन, दुलहनिया रे। का भे अम्मा, पानी ओनी चाहे का? अरे नाही दुलहिन, हम लागत है ना बचब। नाही अम्मा, बचबू, ऐसे कैसे कहत हऊ? अरे दुलहिन, तू अटी पटीदार होई के कब ले हमार सेवा करबू? हम सोचत हई हमरे बिटियवन का फोन कइ देतू, बोलाइ देतू। आखिर हक हिस्सा उन्हने लइहीं, तो कब ले तोहे परेशान हम करी? हाँ बूढ़ा, सेवा करवा लेत हऊ, अपने चालाक हऊ खूब। कहत हऊ हक हिस्सा उन्हने लइहीं, हम तो सोचे हमें मिल जाए। तो का करी? बिटियवन के फोन कइके बोलाइ दे, कह तोहरे माई के तबीयत बहुत खराब बा, इसे पे कौनो नाई देखात हईन। अरे अम्मा, जाए दे, हम हई ने तोहार सेवा करत हई। अरे दुलहिन, हम ना चाहत हई कि राने परोसे के मनई के परेशान करी। आखिर सब धन तो वो लेइहीं हमार, हर महीने पेंशन देइत हूँ नहीं सबे के। अब सेवा करे के टाइम आइबा तो केहू ना देखात हईन। देखा रची बुढ़िया के, धाई धाई कहा था, बिटिया के फोन लगाइ दे, बिटिया के फोन लगाइ दे। बिटियो ही हमार कुल ले, इतना सेवा सत्कार करत है, गाड़ी के पीछे पीछे घूमत है, इनके मन तो करता है गटइये चाप दे, क्या मर जाए। नहीं जाए दे तू, हमें का फायदा रहे। अब तो कुछ मिलुन नाई बा, ई नाई कहत हन कि ला तोहई ले लिहु कुल। हमें का करे के बा, हम तो चापट रहबे करी, झगड़ा झंझट करके हम ले लेबे का, वो सब यहीं क्या यहाँ बसावे। हाँ बूढ़ा, का समझत हऊ हमें? हमार नाम हो सड़म्फा, दुन्नू जने गड़िए मोलिया के प्रॉपर्टी ले लेबे। ए अम्मा, केका लगाई फोनवा? दुनौ जनी के लगाइ द्या, बड़की के, छोटकी के। देखा के आवत ह, के हमें ज्यादा मानत ह। अच्छा, दम बटबे नाई करा, बड़की छोटकी के याद आवत इनके। ठीक बा, है लगाइ देत हई। भल भैंसन के देवर के पतोह है, लेकिन प्रॉपर्टी तो हम ही लेबै, हमार हक बनत है, उनके बिटिया के लेबै देब का? लेकिन कहे हईन त फोनवा लगाहन के परे, लगाई मोटका के देखी का करत हईन है। अरे, कैसन आज कक्का के पतोहिए फोन लगावता? का बात बा, मम्मी अपने से नाई लगाएस, कौनो काम बा का? एकर त भतार गाड़ी के फोन ही उठावे के मन नाई करतई, लेकिन का करी, मजबूरी उठाए लेत ही। हेलो। हाँ। का भा भौजी? चली आउ तू बिट्टी। का भा, बहुत जरूरी बा का, भैया मरियन का? अरे, ई क्या बोलत हू है? अरे, हम कही तार भतरा ग ऊपर। नहीं, तोरे मम्मी के ना तबीयत तो ज्यादा खराब बा है। अच्छा, हमरे मम्मी के तबीयत खराब बा? हाँ। अरे बाप रे बाप, त बाटू देखा ना। नाही, कहत हन कि हमरे बिटियन के बोलाइ दे, देखा बन्ने के। हाँ, तो छोटकी बहनिया के बोलाइ दे, उ बहुत कूदी रहत है, वहाँ कौनो चीज रहे, ले दे के फट से कूदी जाए मम्मी के लगे। अब बीमार रहीन तो कह दे जाए सेवा करई ने, बैठक तो नाई धैले हैं, खटिए पे तो नाई हगत मूतत हईन। उहई तो। हाँ, तेरी की। एक तो देखा तू भौजी, तू हम मने केतनी कच्ची अही। दूर से गन्ना है, तबे हमरे उल्टी होई जाए छिनारी के। छोटकी बहनिया के बोलाए ले ना, हम इकट्ठे 3 तारीख के जब हमरे माई के पेंशन आए, तब आइ जाबे। बहुत बिजी है ई। हमरे लगे फुर्सत नाई ने। अरे, ओका बिदा तो पेटिया हमार खलिए बा है। केका बिदा? पेंशनिया बिदा। खबरदार से ऐसन सोचू भर जिन, जानू कि नाई। मन कहती है पलटवन करे से गणियम नाई दे, लेकिन जाए न भतार की गाड़ी के। ऐसन सोचू जिन, हम सबे दुई जनी है, का करबई? अरे, तोहू के बोलाइन है और नहू के चली आवत। अच्छा, ठीक बा, चली आवत है, ठीक बा, रखा। हाँ। हाँ, भतार की गाड़ू नहीं, इही लालच में त हबई किहिन। वैसे जवैया त नाई रहे, जाबे छिनारी के हगा काछे के परे। मम्मियो हमार मर जातै, जीव छूटतै, प्रॉपर्टी सॉपर्टी दई न उतई, कहिए से कहत हई, "मम्मी हमरे नाम कइ दे," झुलावता। सोचत मम्मियो हमार चालाक बना, आए त महतारी के कर हई हमार। उ सोचत ह कि प्रॉपर्टी हमरे लगे रहे, त बुढ़ाई दइए सब हमार गड़ियो धोए। अउ हम सोचित है एकदम प्रॉपर्टी हमरे नाम होई जाए, महतारी गई तेल ले। हे जेतना मड़हा सड़हा हम पुअरा बान्हब ना, कुली में स्टीली के दीवार लगवाई देब छिनारी के, रेलिंग पूरा लगे। ए सैया, का हौ? आई तनी यहाँ आवा। एक त बेवड़ा भतार पाए है, दिन रात पसरे, मेहरी कमाई खाए खाली पले ही लागत, कुछ जीवन में करे न। का चिल्लात है रे? तबीयत खराब बा, रच के आराम जिन करे दे। हाँ, तोहार ऐसे रोज तबीयत खराब रहे, जब तोहे काम पे जाए के परे, तो तोहरे गाड़ी में खूंटा चला जाए। के के बिना काम पे जात ही? काम पे जात ही, घमवा में पानी पियत ही, तबे न सिटान ही। अच्छा ठीक बा, तू आपन रहा यहीं, तोहार महतारी हन बनही कि हम जात ही नहीं है रे। हाँ, कूद गया अब तू नैहरे जाए बिना। ई बिना तो सैया और बाबू कहि के बोलावत हो तू ना। चुप रहो नदिया गाड़े, इहे बेलनवा पेल दे मुँहा में, फाट जाए मुँहे जाने। पहले पूरी बात ना सुनिही, केथा बिदा नैहरे जात ही? केथा बिना जात हूँ हम ना जानत है, उड़कवा मारे जात होबू। उहाँ जाबू त कूद कूद काम करबू, इहाँ करे के होत है त तोहार फाट जात है। अब ये बर्तन तनी से धोई का झुरवावत हूँ। चुप रहा, इहे रबड़वा मुँह में भर के सी देब अब। हाँ। ऊ जमाना लद गया, मार के भाई भूसा बोई देब। हाँ, अब हम मार के तोहे बोगा बोई देब, जान लिहे। बड़ा आया है, के मार खाए उ तो पता ही चले। ई कहत रहे, हम कहू जिन तई, नैहर जाए हो कि नाई बा? अबे बरधवा, पहिले बतिया त सुन। के बरधवा रे? सुना, हमरे हियाँ से फोन आए रहा, हमार माई बीमार बा, और तू जानत हमरे माई के नाम पे कितनी प्रॉपर्टी बा, और अगर चली न जाबई, वकील से बतियाए के लिखवाए न लेबई, निपुर जइहीं, और उठवौ छिनारी काम न करे यार, खुनवा बंद होइ जाए त। नेवासा मिले का? नेवासा न मिले का? जानता है तोहरे सार और हबई नाई के हन, त केका नेवासा मिले, हमहिन के मिले ना। तब चल हमहू चली। हाँ, नदीगाड़ू तू जिन चला, शंका होइ जाए। अरे हम पहिले अंगूठवा सादे पन्ना पे लइ लेब, ओकरे बाद लिखात पढ़ात रहे। तू त हमहू से ज्यादा दलिद्र निकला, राक्षस कतौ के ललचाह नहीं ते। ऐसे हुमुच दे, मुँहा फाट जाई इनकर। अरे थोर के चोटा लगाई देब अंगुरिया में, और सादा पन्ना पहिले लगवाई लेब अंगूठा, ओकरे बाद मरद या देखा गिद्धेश, देखा कैसे कौअवन की नैया दौड़त हन, जैसे मांस पाए हन, खोदी लेई फट से। हमार माई बीमार रही तब नाय कूदे तू कह देई, चली जाबू नैहरे। तोहरे माई के नाम पे त एक्को बिस्सा नाय ने, का उनका बिदे मरी, वो त आज निपुर जाए रच के दर्द न होए। तोरे त रच्चो बुद्धि उद्धि बा कि नाय? तोरे माई केतना खेत बा? अरे कइयो बिगहा बाटे। कइयो बिगहा बा, मरत हइन त कुछ लइ जात हइन, कुछ नाय। हमरे माई के नाय बा, मरही त कुछ लइ जाई, कुछ नाय। तब तई का खेते बिना मरत है रे, दुनू जनी के सेवा कर। हम मर जाब त हम लादे जाब ना, उही से तोहे तोप देबई। जेसीबी से खनवाई कोई गड़ा हम नदी के गाड़ू नहीं ते। मर जाब त मर जाब, जब ले जियत ही तब त ऐश से रहबई। अरे कई दरे टांग फैलैबू, नैहरवा में रखबू कि ससुरवा में रखबू? तोरे बुद्धि नाय न, तई जो बरदवा घरे में बैठ, हम जाता ही नैहरे लिखवावे जल्दी से। लिखावे वाली बात में सुने, तार सड़ुआइन एतनी ललचही बा कुकुरियस, अब वहाँ पहुँच के जाए लिखवाए ले, त इहीं हिलावत रहि जाबा। तब चल चली। तू कहाँ जाबा? तोहर दिमाग एक त 12 बजे के बाद खुलत है। हाँ। चलबा उहीं बउरवन की नैया पगलाबा, कचहरी में जाबा, पता लगा अंगूठा लगवा, कानी अंगुरी छाप चलावा, हमरे नाम अपना होई। कचहरी में चाहे जे होई, 12 बजे के बाद ही कोनो काम होत है। हाँ, सही का, उहउ यादव है क्या? यादव ना हुए, केतनो जल्दी आ जाए, कमवा करत करत वकीलवन बैठत बैठत 11-12 बजिन जात हाँ, लेकिन तोहे हम न लिया जाब। कौनो काम तोहरे संगे जा। हाँ, हाँ, नकुरा पोछी दे मेरे साड़ी में। तो चुआ तात कहाँ लइ जाई? गन्हवा दे। पड़ोसी के पोछी? पड़ोसी के पोछी। अब एक देवाई तो ना देबा। अरे, बिना देवाए पीरान बाटू। हाँ, अब हटबा कि ही पूरा दिन बिता देबा? नहीं, अब तू जात हऊ नैहरे तो चली हम चूल फूकी। हाँ। गाल उठाई के। हटा, जाई जल्दी से, इमरजेंसी बा। 3 हाथ तक मोबाइलिए कहाँ ले जाता हूँ? वैसे जा, वहीं जाबू, आवा। अरे, नदिया के गाड़े मोबाइलिए ढेर काम रहत है। जा बैनामा सैनामा कराऊ, वकीले फकीले से बात करब, मम्मी मरिन गे तोकत बोलउबे, कंधा न देबे का नी बहुरुआ? तो जो जल्दी से जो। हाँ, चल हट। फट से जो। हमहू केतना लालची यही छिनारी के। हाँ, तो काहे ना लालची रही, एक हमार बहिन बा कुल लूट ही ले तब चली फट से। महतारी मर जाए, मर जाए, प्रॉपर्टी के मिल जाए बस। भतार की काटा नहीं त कहथन तहार भतार मरी गे का, उनकर भतार मर जाए टिडिया हवा। लागत है हमें प्रॉपर्टी ना मिले का? कैसे ना मिले, हम तो चाप के लाई लेबै। लगाई रचियन के फोन। उठौतो नहीं है कहीं के यहाँ है इन्हें। मर गइन क्या ना हो। चले जल्दी जल्दी काम धंधा कई ले। अरे बाप रे, केकर फोन आवता? हाँ भौजी बोला। अरे चली आओ तो, तोहरे मम्मी के तबीयत खराब बा। अरे भौजी, हमरे लगे कहाँ टाइम बाटा, अभिन जनते हऊ लड़कन पड़कन के स्कूल चलत बा, 20 मई के बाद छुट्टी होए तब आउब। अच्छा चला जाए दे, तोहार दीदी आवत हईन। का कहत है भौजी, का कहत है, दीदी आवत हईन? हाँ, बड़कऊ जनी आवत हईन। अरे भौजी, महतारी बिना त हमार जान हाजिर बा, हम आजे दौड़ी आवत हई। अच्छा चली आवा, जल्दी से आवा। चला ठीक बा। अरे बाप रे बाप, हाथी दौड़त कई आवत हईन, जना कुल प्रॉपर्टिया अकेले हड़प ले हैं। हमहू आज दौड़ी जाइत है, देखा उन्हें कुल अकेले लेवे देबे का? कहो हे नदीगाड़ू, तू यहाँ पे साफ सफाई करत है या? इतना दिन कहीं और काम किए होते ना, लैटरिन वैटरिन साफ किए होते, तब तुम्हें 400 रुपया रोज का मजूरी मिलता है। हमार जिंदगी झुझुआता है ना जात। हम और काम करब? नहीं, खाली नल्ला से बैठ के चापा। सारा दुई ठे बहिन है, इन दोनों जनी के एकदम नल्ला नल्ला आदमी मिला बा। हम दोनों किस्मतिये जरी गए। अरे तोहरे नैहरे इतना प्रॉपर्टी बा, हम काम करब जाइके? कहत है ना, भौजी के फोन आ रहा, हमार दीदी काल्हे दौड़त के आवत हईन। काहे, तोर माई मर गई का? अनि बहुरू, तोहार माई मर जा, आग लागे जा, कैसे तू कहत है नदिगाड़ू? अरे 20 साल से अगोरत है, तोर माई मरतइ नाहीं बा, रोज झाले झारत है चोक चोक के। तोहार माई मरी जा, बहुत ना बोला करा, समझे? अरे इतना प्रॉपर्टी बा तो माई मर जाए, पैसवा तो मिले ना। पैसवा मिले तो जब भेजबा नैहरवा तब तो पैसवा मिले, कहीं तू हाँ, मिल तो जाए। जो, जो, है चार चक्कवा बुक कइ दी का? हाँ, बुक कइ देते, सही है, जो, जल्दी कइ देत है, जो। अच्छा ठीक बा, हम जाई झट से सामान वामान हाँ, कुल। ठीक बा। अगर माई मर गई हुई ना, प्रॉपर्टी के कइ ले अपने नामे। चुप रहते, माई मर गई, माई, तोहार माई मर जाए, नि बहरो नदिगाड़ू नहीं तो। एक काम करी, पहिले अपने बहिनिया के लगे फोन लगाए के पूछ लेई, कतौ उहौ त नाई कूदी बा। पता लग हमसे पहिले उहई चली गई और कुल काम तमाम कइ देस, हम त नून से तुआ चाट के रहि जाबई। तब त प्रॉपर्टियो ना होए हमार, हमार भतार वैसे भिखारी बा। हेलो। हाँ दीदी। हाँ, का करत हऊ बहिन? कुछ नाहीं करत है, बस बैठी रहे। अच्छा, फोन नाहीं आई रहा नैहरे से? अरे नाहीं बहिनी, काहे फोन आए नैहरे से? हाँ, हमरा लगे त नाहीं आई रहा। अच्छा। हाँ, सुनत ही तू जात हऊ नैहरे। अरे नाहीं दीदी, हम का करे दौड़ी जाबे, हम नाहीं जात हई। कहत हई तू जात हऊ का? भाग पागल, हम का करे जाबे, इतना हमरा लगे कहाँ टाइम बा? अच्छा, नाहीं जात हऊ? नाहीं, हम का करे जाब, जानत हऊ इतना काम धंधा, तोहरे जीजा बैठा रहत हन दिन भर। हाँ, उ तो जनते हई। पैसा कौड़ी नान, भाड़ा किराया का जाब, रोज ले लुगुरी चल बुजरी वाला हाल ना रहई। उहे बात बा ना। हाँ, भाई भौजाई आपन हबई नाई केहन, एक्के सड़म्फा बाइन पटीदार हइन हो, पुछबई नाई करतीन, जरतई रहतीन, का जाई कि नाई? उ तो जनते हई। हाँ, चला उहे 3 के अबू ना जब पेंशन मिले। हाँ, देखा जाई, आइत है कि ना आइत है। अभिन से का बताई देई कि आइब कि ना आइब। चला नवा अबू त अधवा तोहरे लगे जाबई करे। हाँ, उ तो जाबई करे। ठीक बा, रखत ही। चला ठीक बा, रखा। चला बढ़िया बाटइ यार, ए त जाता ही नाई है, हम अकेले ही जाता ही। माई बीमार बटबई कि एक नींदे गोली माई खियाई देबई, कॉफी में नाई, चाहे में नाई के, माइयो नींदे में होई जाए, अंगूठा लइके हाथ छाप के पूरी प्रॉपर्टी के मालकिन हम बन जाब। ओकरे बाद 10 नौकर चाकर, "मैडम, मैडम, क्या लाऊं?" हम कहबई, "2 cup coffee." Oh my God, हम तो एकदम सपना में जियत ही, केतना मजा आए। तुरंतई शोरूम में जाब, एमजी हेक्टर ले लेबई। चली पहले अबई ट्रैक्टरे से, तब एमजी हेक्टर लेब। बहिनिया ताई। दीदी, तू? धत तेरी के छिनारी के बेइज्जती होई गे। तू तो कहू हम ना अउबई। आ तू खुद कहे रहो बहिनी हम ना अउबे, कैसे दौड़ी चली आओ तू? हाँ, तोहका त लालच होए ना, सोचत रहू कि दीदी जाए के लई ले, हम पहिले कूद परी, हमें तोहरे ऊपर भरोसा ना रहा, तबई हम आए हैं। हमहू तोहरे ऊपर भरोसा ना रहा, तब हमहू दौड़ी आए, कहे चली, कौन कब तोहर नेट डोल जा, का पता? हाँ, बढ़िया ऊ है। बौरान रहिन है, दौड़ी आइन है तब से। तू त अबे फोन करे त कहू ना आउबई। आ हम आउत फोनवा किए रहे, तू त कहू ना आउबे, कैसे तू बहिनी दौड़त के चली आऊ हो? हम त रास्ता में रहे। रास्ता में रहू, बताउबो ना कि उ रास्ता में हई, वाह, वाह। का बताई, आई गयो हगा काछे क्या? हम कहे चली, हम कुछ दिन धोई, ओकरे बाद आराम से आऊ। अब आइन गई हऊ त हमार सगई बहिन है रे, सवा तेस कम नाई है तई। प्रॉपर्टी हड़पे बिना दौड़ी आइन है। तू दौड़ी आऊ जना, तू छोड़ दी, तू ना आऊ का दौड़ी? चला पानी ओनी धरा पी लेई, वैसे पटीदार के बाटई है एक ठे भौजाई, पता नाई पूछे कि आगी नाई दे, जरा जाबई। ले आई हऊ पिए, छोट बहिन हऊ ला। नाई तू पी ले, हम तुम्हें देखे के जुड़ाई गे। हाँ, ई के है ना, ई बोतल के पानी न पीबू तू। नाई, उ बात नाई बा। एक ठे बा प्लास्टिक उहिस पीबू। हाँ। बाप रे बाप, दुनो जनी संघे निकली रहू का गांठ जोड़ के? तोहे तकलीफ होई है का? अरे तू तो कहू हम ना आइब, नहु कहे ना आइब। अच्छा बहिनिया, ई बताऊ, हम सबे ना अउबई, हम तई ना अउबई, ए बड़की माई बनी क्या? अटीदार पटीदार पतोह हन, ए सोचत हन कि कुल ए लई ले। सोचत तो हबे कि इनकुल यही धाई के लई ले। हाँ, हम सबे नून से तुआ चाटई आई है ने। हमार महतारी है, हमार सबे के, हम सबे उनकर खून है, हम सब पहिले मालकिन बनब कि तू? तू त अपना ही चक्कर में बाऊ। आई गन कंजड़ाई से, चल, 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 कराई। चट्टिन कतक सोचत रही कुल अपना अकेले हड़प ले आई हम। हे बहिनिया रे, एक काम कर, देख, हम तो रही आपन, हम तईने समझब त और के समझे? और ई का? सड़म्फवा बड़ी दुष्ट बाटई न। और का? एकर नियत देख, एकर मुँह देख, एकर चट्टिनई, एकर मुँहे पे लिखी रहत है, कंटैनिया के ना। त हम तई मिल के अपन आधा आधा काम कइ लेवा जाए। हरदम तुम्हारा तो उल्टा पुल्टा यार, अच्छा नाहीं लागत हमें दीदी तोहार चाल। अरे यार, हाई फाई दे। हाँ, हाई फाई दे। जा पानी ओनी लियावा। ढोकस्ता लहू रखा रहा है। अरे कौने अतरे एक आध बिस्सा अरती परती तो तोहू के दई देबै, पूछबू हमइ सबे के कि नाई? और का? बड़ी आऊ है। हमार सब एक दिल दरिया है। हाँ, कौने अतरा देबू कि हमइ के देही कुल बूढ़ा? ई सपना में जिन रहे कि तोहइन के देही। देही, दौड़त के देही, अब चल, क्या जानो? मम्मी के लगे आओ। चला। चल, हाल चाल ले लेई। और सुन ना, ज्यादा बीमार होई, आंसू चुआई दे घड़ियालू। हाँ, तब त जौने सोचे माँ बिटिया में खूब मानत है। और का, नहीं तो एका बिना त हम माहिर है, हम त तुरंतै बुलुक्की चुआई देबै। नहीं तो लागे खाली पेंशन बिना दौड़ी आए हैं। हाँ, चल। चल। हटा हो। बाप रे, आइ गए दुनो जनी कांगड़ी ने। लागत आइ हम हाथे मल के रह जाबै क्या? चली देखी का करत जात है इन्हें। बूढ़ा पलट न जाए उनके और सोई जाए के जान। अरे, अरे, हाथी बाहर आए पड़बो, काहे का ना तू जल्दी बाटे? माइक मार नवाब है। नाही रे, अबहीं कैसे मान नेउबई? अबे तो पूरा प्रॉपर्टी लेक बा। अच्छा। अच्छा। आ गयो का बिट्टी? हाँ मम्मी, आई गए। पा लागी, हमहिन गोड़ धरी थे बड़वार होई के, ए का करे गोड़ धरी ही? आ गोड़वा तोहरे लगे बा ना, हम उधाई लेइत। खुश रहा। ले धर। अरे राम, तोड़ देबो तू तो। और मम्मी कैसे है? अरे कैसे है, देखत नाहीं हो कैसे है। पता वो मम्मी, हम जैसे सुनते ही बीमार है, हम दौड़ी चली आए। हे, झूठे का भैंसिन के पोकरत हऊ, पगलान हऊ का? नहीं माई के सामने जाने ना, दुई ठो आंसू घड़ियाली चुआई दे हैं, पेंशन बिदा चुआवत हऊ ना, जिन चुआवा, जिन चुआवा, हम तोहार कुल चाल समझित हैं। चुप भतार गाड़ी, ई आंसू ना, लालच चुअत, लालच। देखत बटोर। हई। हाँ। मम्मी तो इतने जल्दी हमइ सब एक छोड़ के चली जाबे का? अरे बिटिया, मरब ना हम अबहीं। हाँ। मम्मी का उठवा तो सही रे, छापै लाए। अंगूठिया ले लेई का? चुप भतार गाड़ी, अकेले लेबे का? तोरवाउब, हमहू आधा लेब ना। अच्छा, तैं ऊ निकाल ले, हमहू नाही रे, ई त सोना ही चानी। चानी। रात मर जही तब निकाला जाए हम तई। हाँ। अरे मम्मी रे, तै ठीक होई जो, का दिक्कतिया बा? चल तोका कचहरी ले चली ना, हॉस्पिटल ले चली ना तोका, चल दवाई कराई देई। अरे हाँ, वो पतोहिया लियाए दवाई, इतना दवाई धरे बा। भतार गाड़ो। करे, ओ ई कुल दवाई लिया लिया देत हइन यही नाते कि जौने उनकरे नजर में मम्मी ठीक होइ जाए। और तब का? और पूरा प्रॉपर्टी उन्हीं दई दे। देखत तो हऊ। हाँ, पहिले एक काम करना, मुर्गा काटे वाला बेलचा लियाउ, सड़म्फवई गटई काट देई। हाँ, ऊ डाँड़ मेड़ पड़त हमरे तोरे बीच में। हाँ। हाँ, सावधान इंडिया वाला कांड कई देई, का सोचत ही प्रॉपर्टी के चक्कर में? कई देवा जाए। मुड़िए रेती देई, ओकर गौखम धई देवा जाए, ऐसे झुलावा जाए। और का? लेकिन ओकर मूड़ी काटब त करिए करिए खून बहे, ओकरे पूरे देह में पापई त भरा बा। हाँ। हे मम्मी, का पिरात है तोका, का तकलीफ बा? अरे, उहे पेटवा बहुत तेज पिरात है, गोड़वा पिरात है। हाँ, त एक काम कर, हे, फोन कई के वकील बोलाई दे। मोरी माई माँ लालचिए। डॉक्टर बोलाई दे फोन कई के। हाँ, डॉक्टर तो बोलाई देत है फोन छिनारी के। हमहू न बैनमोई करे के चक्कर में पागल भई है। त कहत है ना, अम्मा मरे वाली हईन, चला पेटी पेटा में खोजा, कहाँ कागजा उगजा धरे हईन। सही कहे रे। अरे बाप रे, तू तो हमार फोड़ देबू यहीं पे जाना, माइक साथे हम लोग निपटा के चक्कर में हऊ। सॉरी यार बहिनिया, हमें लागता एक आँख आँखे तोका कानीन कई देबै क्या हम? हाँ, कानी कई देबू। हे मम्मी रे, ऊ कहत ही कि देख, अब तोका हॉस्पिटल ले चलबै ना, तो सबे कागज मंगही, कहीं खेत कियारी इनकरे नाम पे बा कि नाई बा, कागजवा कहाँ धरे है? वहीं पेटिया म बा कुल। चला। अरे बाप रे बाप, हाथी के देखा दौड़त के गइन, हमहू दौड़ी, हम काहे पिछड़ी हई? अरे बाप रे बाप, ई भाग चली, पूरी प्रॉपर्टी हम ले लेबै। अरे मोरी माई, हथिया का, हे हथिया, रुक, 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 रुक। अरे भतार गाड़ो, कहाँ भागत हऊ? हमार बहिन बा सवत रे। अरे राम हो राम, हाली हाली दौड़ी। यहीं छुप जात है। अरे राम हो राम, हथिया कहाँ गए? भतार गाड़ो कहाँ गए? अरे बाप रे बाप, हथिया पीछे दौड़ता। रुक, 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 ए कुकुर। छिनारी के, ई बक्सा प्रॉपर्टी के चक्कर में टांग टूटी गे छिनारी के। आय, अब हमहिन के हॉस्पिटल जाए के पड़े। लालच बहुत बुरी बला हौ छिनारी के। ई भतरा गाड़ी ने। करे ए कुकुरी, का भाई ये कमरिया टूटा बा न तोहार? तई ते और मर जाता है, का पछियाए है का बाई के? भैंस यस हऊ, बाकी दौड़त हऊ एकदम हवाई जहाज के नइया। हाँ, देती न तोहू के आधा प्रॉपर्टिया, मरत हऊ खदेरे हऊ कुकुरवन की नइया। अरे बड़ा तू देतो की। हाँ। आय माई रे, नाय पूछत हऊ दीदी कहाँ लाग? काहे पूछी? हमार दीदी हऊ का? जैसे तू तब एक से बक्सा अकेले लइके भगत रहू कुकुरियस। कहाँ लाग भला? गोड़वा देखी, देखी। तई गोड़ देख, हम बक्सा चेक कर लेई। अरे बाप रे बाप, ये का बा बक्सवा में? चेक करत ही ना, आवा हर बैठे, तू हर आवा। अच्छा। अरे बाप रे बाप, बहुत सामान लागता। छिनारी भी ना। माई नहीं त झउआ भरे के कचरा लाग बा, डोलाइ पूरा मुँहे में भर दे। भतार गाड़ऊ। आपन मम्मी पगलान रही का रे, बिना पंखी बक्सा म का धरे बा? ई एक गोड़े चप्पल के था बिना धरे, सियाए के अगले जन्म में लई जाए का? जही यमलोक में चप्पल पहिनी ही लागत बा। इहो सारा आउम झुमका झाली ना आए ना, फेंका एका। अरे, सोना चानी ते में बा। पक्का सोना चानी बा। अरे, इ त बिलारी खेड़ी जैसे। ए, हमें लागत आपन मम्मी बिलारे खेड़ी पाए रही, तबे इतना प्रॉपर्टी, तबे त इतना राजा आदमी है। हाँ। खोली? खोला। अरे बाप रे। अरे हट तो। धनिया पाउडर। का करे धनिया पाउडर? आग लागे जा, बुढ़िया के मुँह में झोंक देई का? अबे सीजन आवता, खटाई बदे धरे बा। अपने मम्मी के जानत है ताई। गाड़ी में नाई ने अपने खटाई ताई धरे हईन। ले, गठियावत रहू। का गठिया, आग लागे जा। एम्मे पक्का कागज होए प्रॉपर्टी के। हाँ, देखा। कुछ नाई बाबा, में जे सरवा फूटी किस्मत। आ जब हइये नाई बा त आग लगाई दे, हमा निकल जाए का? कुछ बड़का झोलवा में। अरे, एम्मे तो पक्का कुछ न कुछ होए। जे छिनारी के मूस ऊस काटे बा। पेटीकोट। छिनारी के। अरे, हम डेरातिया। हम लेब। कैसे ना देबे कुकुर भाई? हाँ। ला दे। हम लेब, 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 हम लेब। अरे मोरी माई रे, अरे बाप रे बाप, मोर कमरिया टूटा रे बुढ़िया। अरे बाप रे बाप, भतार गाड़ा। का किहे रे कुकुरी? अरे बहनिया, तै त दलिद्रिन भैया रे, कहाँ कागजवा फेंक दे है बिलाइत। दौड़ के लाई देखी का अब हम मूस ऊस उठाई ले जाई बिली में ना, खोदतई रह जाबू, ले जाओ। हाँ, हाँ, जाई, जाई। हाँ, बैठ, बैठ। देखी, का बा? का है? कागज है, कागज, पढ़, पढ़, पढ़। जरूर, इ त राशन कार्ड बनवावे के कागज है रे। भतरा गाड़ी आधार कार्ड धरे बा, मोर मतरिया पागल कानी कहाँ का? ले, वोटर आईडी वोट दे, बट। यो फेंका। अरे, इनमें तो पक्का होए। इहूँ फालतू कागज है, काम का नाई है। चुरा ले। हाँ, जना ही प्रॉपर्टी एक बार चुरा ले, गाड़ी तरह धाव ली। देख लिउ भतार गाड़ाऊ। ई कौने काम के बा? जब आधार कार्डवा काट लेहे हईन मम्मी, ई कागजवा का करही? ई तो बताओ, कौन काम बा एकर? खजनी कौन काम बा? धई देवई, मार लागे जाए। कुल फालतू चीज धरे बाटई है। पढ़, जल्दी जल्दी पढ़, टाइम नाहीं ने। या हर जगह भतारई कार्ड मिला त छिनारी के। देखत तो हऊ, बाबू का है। अब दे हिम कुल धई दे, नहीं तब वहाँ हेरे तब। ले, ई माई का है, धरे यहीं में कुल, आग लागे जाए। कुल बिना काम का चीज धरे बा, काट काट के धरे कुल बकचोदई करे बा। दे, इहिम धर माई के कुल। चला जाए, वहीं वापस धई देवा, जने पकड़ाई जात जब तक। उहे तो। हाँ, सड़म्फवा एक चट्टिन। देखत तो हऊ, चोराइ ले हैं, फोन हम लगे हमरे सबन का। हाँ, एम्मे देख, एम्मे। हाँ। चांदी के सिक्का मिल गया लागता। पहले देखा दे। अरे, हमें देबो? पहले हमें दे। हमें दे। ले। हाँ, नहीं। अरे राम राम। अरे बाप रे बाप। अबे भतार गाड़ी, एक एक रुपये के सिक्का है, ले, ले, दई ले। ले, धई ले, धई। जना भीख मांगी नाहीं, भीख देत हऊ। हाँ। ले, तोही गाड़ी में डाल ले, ले, धई ले तू। अब हाँ, ई कुल खेते में बिलबिलाई जाए, जौन फैकत हऊ है। और त नाहीं रहा, देख। नाहीं, कुछ नाहीं ना। देख, तोरे कछुआ में त नाहीं गिरे। नाहीं, नाहीं गिरा बा। अरे नाहीं, कहाँ, कहाँ करत हऊ? टोई ले अंदर में कुल। धीरे धीरे गणिया मत होई, नहीं दे तोरे। कुल फालतू फालतू चीज धरा बा। एमे देख बा, होए जरूर। चल। एहू में कुछ नाई ना। बा, देख अंदर में। ले, आग लागे जाए, धरे रहा आपन कुल। भाग। दे तब बंद, या फालतू झोला धरे बाटइ कुल। उड़ावा, इनका जाता। चिल्लर पिल्लर ही नाई देता ही है। नाई दे। कहाँ बा प्रॉपर्टी के कागजवा, कहाँ धरे बाटइ? का जानी कहाँ धरे हैं कुल। ले आओ ढक्कन फक्कन तो देखी, लागत हम झटके है का प्रॉपर्टी कागज। ए भतार काटा, का झटके हो? खतौनी संख्या। खतौनी है? दे हमें दे, हमें दे। रुक। हेले ले, फाड़ दिहू। फाड़ दे भतार गाड़ी। तै फाड़े है। तै फाड़े है, हम फाड़े है? तै फाड़े है। अब ऐसे ही तोका फाड़ब हम, देख ले। कितना बिना फाड़े रे? तै कितना बिना फाड़े रे? भतार की गाड़ी। भतार की गाड़ी, रुक, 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 पहले सुन बात हमार। तोका हम आधा देती ने, पूरा प्रॉपर्टी कागज तै फाड़ दे है, भतार गाड़ी। तै फाड़े है। तै फाड़े है, रड़कट। कुकुर भाई है एकदम। हाँ, अब फाड़ दे हमने, तोका मिले ना हमका मिले। अब मम्मी की जरूरत पड़े भतार गाड़ा, वकीलो कुछ न उपार पाई, फाड़ दिहू। तो का करी, फाड़ दिहन तो? अब तोका फाड़ब, रुक। हाँ, कैसे हम फाड़बू? अरे राम रे राम। बर्दाश्त नाहीं होत रहा। तो बर्दाश्त नाहीं होत बा। हाँ, अब हाँ, वो चप्पल उठा, चप्पल, चप्पल मुँह लाल कइ देबै। कैसे चप्पल, चप्पल तो हम मारबू। हमरे लगे ना चप्पल बा, का चार चप्पल बा? हमरे लगे मनई चप्पल हो, मारब चप्पल से मुँह छप जाए, जान लू। हाँ। अपने भतारे पहिन के आई है। हाँ, तोहरा हेड बना कर भतार के पहिन के आइबा, हम लड़का पहिन के दौड़ी आए हैं। चल, हम जोड़वाई लेबै ने, तू कड़वई धइ लेत ही हम। ए भतरा गाड़ी, कैसे तू कड़वा धरे रे, ते कुकुर भाई का एकदम। ले तब ना हमार, ना तोर, ना केहू के, ले, ले आग लगा जाए। आग लग जा, हो देखो भतार के कड़वा का। कैसे हम छोटे छोटे हम तो नोच लेबै। तै हमार बहिन है, दुश्मन रे, लड़का तो ऐसे ढकेल दे, चली जाबे। कैसे ताम ठेल ले, ले, हथिया, कुकुर भाई एकदम, अब हाथ हुए, खमच देबै से समझो। खमच बे, तै बताई क्या? हाँ, कैसे बताइबे रे? हाँ। अभी ही पहले मार खाई ले। कुकुर कानी कहाँ का है? पहले बक्सा पकड़ो, ले चला घरे। कैसन हम बक्सा ले चली? बेनवा चप्पल माइक धर ही में, धर। हाँ। ई छिनारी बक्सा है कि गा है, ढक्कन वो अपने आप बलबलाता। ले। आजो सामान तोहार खतम। खतम तो होई गई बे, कि अब कुल का बचा बा? आजो सामान तोहार कुल खतम। ढेर बोलबू नहीं, बक्सा ले दाब देब तो बा। रुक जो, रुक बतावत है। कैसन बताइबे रे? कुकुर भाई हैं एकदम। अरे राम, राम। अरे राम, राम, अरे राम, अरे राम। कुकुर, रुक जा बा। ए बक्सा वाला इतना दाबे ना भतार काटो तो का करिए, रुका।